भैया। हाँ भैया। तेल डाल दे। केथा का है? रेड़ी के। रेड़ी का है? है। रेड़ी तेल डाला जात का? तब का गपर गपर पूछत है? जब हम पेट्रोल टंकी में पेट्रोल डाली था। पेट्रोल डाला है हम। चला, कितने डाले का है? 50 रुपया के। ठीक बा। टंकी खोला। खोला तो है। डाला। जल्दी खोले ना पहुँचा तू, जल्दी जल्दी। 2 घंटा लगाओ, पता ना का हो। मीटर जिन मारे। मीटर मार दे, क्या बतावा था? का हो? हाँ। एमा बाजत तो ना बा, तू पेट्रोल डाला है कि वैसे डाला है? छुआ के निकाल लेता है। तोहार दिमाग खराब है, 50 रुपये तेल डलबे का पूरे टंकी इतना भर जिया तोहार। तू मीटर मारे है ना? मीटर उटर ना मारे हम, समझा? हम तेल डलवात ही। काहे मारत है यार तू? जौन चिल्लाता है। अरे बिली बिली न कर, निकल यहाँ से, हैं? हाँ, अरे यार भैया, भाग काहे यहीं से। मारत है यार? हाँ, चुप निकल यार। दिमाग खराब कर। देख ले तो है हम। जा देख ले, जा। देख ले, बेका जान ले। अरे जा यार, ना तो चप्पल कहीं मारो बाबे। पेट्रोल पंप खोले यहाँ से, अरे। चुम्मा जा, भागा यहीं से। पता ना का बड़बड़ाता है। ललकी चुनरिया ओढ़ेलु माई तनी पे शेरवा सवार। का भैया? बिहारगंज जाओ भैया। हाँ, बिहारगंज जाबा तो। अरे भैया, छोड़ हमका बिहारगंज तक। बैठा, कहाँ जाता है तू? अरे बिहार घरे, अभी के घरे हम। ना, जब ससुरारी जाता है का? हाँ, चला, हम चला। सजत ऐसने है दुल्हा है। हाँ, चला, हम चला। मेहरारू बुलाया है का तो है? हाँ, याद करे बा उनका। अच्छा। चला हुआ। बहुत मयात है का मतलब तो है मेहरारू? हाँ, हाँ। का तो है? तोरे कई लड़कियां हैं? हाँ, एक ही है। बस, कै साल हो गया बियाहवा भए? हो गया, 3 साल हो गए, 3 साल। 3 साल में एक लड़के हुआ यार? अब का करी, एक ही तो बहुत है, एक ही। अरे यार, तू एक लड़के हुआ, तू शांति ले चाहता है? ये तुम्हारे के बेटा पहाड़ है, तुम्हारे मेहरारुआ भाग के चली गया है कि अपने गया है? हुआ है घरे है, कुछ जाए ना छोड़ के, कहाँ जाए वो? हम जाने झगड़ा उगड़ा करके गया है। नहीं। कहो, ई का भा हो? खराब हो गया गाड़ी का। अरे यार। हो गया बवाल का गाड़ी में। कैसे ना यार ई? देखा, तब पता लगे, कौन पाप आगे तक। कहो, का भवा यार एमा? देखा का भाई एमा? तो देखत है का एमा, कुछ करत ही का? यार, घर से आए सही रही यार। तो यार, पनौती आदमी यहाँ का लागत है? अरे बुजुर्ग से ने, लगल बा, सुने। यार, स्टार्टे ना होती है यार, काहे बिना यार? यार, का जानी का होइ यार, गड़िया सही रही यार। तो भैया जाके पैदल देर होई। कहाँ जात हा? बाजी पैदल हम। तब तो आके भैंसा से बैठ ले, तब ना पूछे जाता ही। अच्छा, बका बेल लगे, हम पैदल, आराम से पैदल हम। दिमाग जिन खराब है, हम 10 चमारा मारा बहन, काम तो सही हो जाए, जब दुल्हा बल्हा बना है। बैठ के भैंसा से चलाया, तब तो कहना ना समझ में आए। लाद के लैया है, तनी दूर से लाद के लैया, तो बैठे चलाए, मजा आए से। अब जब बिगड़ गया है, तो का ढकेल ना सकते? चला फिर ना। ढकेला का पीछे से? चला। इनका देखा हो, लाद के लैया आवत है, तो अपन पतली गली से निकले चाहत हाँ। चला। ढकेला है का? बेवकूफ समझे है का? जोर जोर ढकेला। पनौती काज नहीं, आदमी कहाँ के ना नहाए ना धोए। जल्दी चला। ढकेलबे के। जल्दी चला। और जैसे चला। तू यार नहाए धोए के हमका लगा चलना ना रहा। चला जल्दी यार। चुप रहा, तोरे चक्कर में साला गाड़ी खराब हो गई। चला, चला। तोका हम नहा के बैठौबे भाई। ओ, चल जल्दी। ढकेला चला जिन, ताकत लगावा। चला। का जानी कहाँ के रोगी आदमी आके बैठ ले हा। अरे यार, तेरे बोले जाता। ढकेले रहा, बतूनी ना करा। ढकेलबे। थक गया हम, चला। थक गया तब तो, जब लदे रहे तो ना थकत रहा है। का जगह तो गाड़ी खराब हो जाए। का गाड़ी का बचे? अब अहें बोला ना, दिमाग हमारा खराब होता है, ठीक है? ससुर के अच्छा भला हम चला आवत रहे, ए चला आए, का जानी कहाँ कलबे मनाई। हम थक गए ही, इनका नाटक लगे इनका। अच्छा, चढ़ा ना आया ढकेला का। ओ चला। ढकेलबे? अरे। ढकेला खूब तेजी से। अरे, चला। अरे राम हो। अरे राम, चला। अरे। थक गया मऊ। अरे। थक गया, लावा गोड़वा हाथवा मीन देई तोहार। चला, चला। अरे राम हो। अरे राम, थक गए यार। तो, चला भैया, बहुत थक गए, तो बनवा लो मोटले आराम से। यहाँ। कहाँ? अरे, बस सोच रही, बाटे, यहाँ, बाटे। कहाँ बा ससुराल तोहार? अरे, यहीं बाटे, थोड़ी दूर बाटे। हाँ। का जब हम जा घरे बनवा ला, तनी बा आराम कर ला, थक गए यहाँ। जा, पनौती तो लगाइन देहे यहाँ। जाया हुआ जिन पनौती लगवाई देहा। यहाँ हम खुदे थक गए, अब का कर लेता, रख धरिए पनौती। अरे जा यार, दिमाग ना चाटा, जा यहाँ से। जा के हम। जा यहाँ से। मोट थक गई। पता ना कहाँ घूर माने जा गया, सारे। बिड़क बैठ गया, अब चले हम पैदल अगड़ी गाड़ी। चला रानी, देश भर के साले, अब सारे के बैठाउब ना, चाहे सारे न के मरते रहिए, तबो ना बैठाउब। साले भुगतवा लिहे, चली गाड़ी हम रगड़ी अकेले। चुतिया सारे। थक गए ससुर के एकर ढोवत ढोवत। सालन घामे में ही पनौती साला मिल गया रहा है। का भैया? हाँ हो। गाड़ी बनवत है? हाँ। यार, हमार यार, ये गड़िया स्टार्ट ना होती है यार। का भय बा? यार, का जनी का भवा यार, कि पनौती आदमी बैठाए लिए रहे यार, वो बंद हो गया, झटका दे दे के यार, अब स्टार्ट ना होती है, तही मिस्त्री रखते हैं यार। रुको, तीन चार। अरे मालिक साहब। हम बहुत किक मारे यार, ना स्टार्ट होती है अरे यार। चुप रहा पहले तू। का होइ गया है यार तोहरे गाड़ी में? रुका तो। एकदम घामे में यार, एकदम परेशान होइ गए यार। भंगार गाड़ी है, परेशान न होब्या। अरे यार, तोसी कम भंगार है, ठीक है, भंगार ना बोला करा करा। पहले एकर सर्विस निपोरा करावा। हाँ, अब तो कहबे करबे, कहबे के इंजनो खोलाई दे। निपोरी में तेलवा है? तेल ना बा? कहाँ तेल है, देखा? हाँ यार, तेलवा तो ना बा यार। तो का स्टार्ट होइल? हम लग जाएगा भंगार गाड़ी क्या? हम कहे यार, काहे बिना यार स्टार्टे ना होती है यार ये। तेल फेल है ये ना, ना, कहाँ यार, स्टार्ट ना होती है। हमर लगे यार पैसा ना बा, 50 रुपये उधार दे दे यार। इहाँ उधार बाड़ी वाला काम ना बा। अरे यार, दे दे, दे दे बा यार। नाही, हमका ना विश्वास है तोरे ऊपर, लग जाए का हटवा यहीं से। 50 रुपये ना दे ना सकते देब यार, 1 रुपया। तो हाँ यार, बोहनी ना होए। ना होए, कौन बात ना है, बिहान होए तो। बैठा रहा ऐसे में। जा पहले चुम्मा रे तू यहाँ से। 50 रुपये ना दे सकते हैं, दुकान खोल ले यहाँ। अब यहाँ से हम घामे घामे जा पैदल, ठीक है? जाते ना है। चूतिया सारे। जा सारे, तोहार दुकान कबो न चले। पनौती सालेन आए हैं, दुनिया भर के मालिक सारे गाड़ी पे बैठ लेंगे। साला पेट्रोलो खतम हो गया, गाड़ी खराब हो गया। सुबेरे पता नहीं कौने साले कलमुँहा सारे मुँह देख के निकरा रहे हैं। चले अब हम पेट्रोल डलाई, दिमाग सारे खराब करके रखा थे। अब देखा कितने डाला थे। भैया। हाँ भैया। तेल डाल दे। कैसा का है? रेड़ी के। रेड़ी का है? है। रेड़ी तेल डाला जात का? तब का गपर गपर पूछत है? जब हम पेट्रोल टंकी में पेट्रोल डाली था। पेट्रोल डाला है हम। चला, कितने डाले क्या है? 50 रुपया के। ठीक बा। टंकी खोला। खोला तो है। डाला। जल्दी खोले ना पहुँचा तू, जल्दी जल्दी। 2 घंटा लगाओ, पता ना का हो। मीटर जिन मारे। मीटर मार दे, क्या बतावा था? का हो? हाँ। एमा बाजत तो ना बा, तू पेट्रोल डाले कि वैसे नहीं डाले है? छुआ के निकाल लेता है। तोहार दिमाग खराब है, 50 रुपये तेल डलबे का पूरे टंकी इतना भर जिया तो है। तू मीटर मारे है ना? मीटर उटर ना मारे हम, समझा? हम तेल डलवात ही। काहे मारत है यार तू? जौन चिल्लाता है। गिली गिली ना कर और निकल यहाँ से, हाँ? अरे यार भैया, भाग काहे यहीं से। मारत है यार? हाँ, चुमा निकल यार। दिमाग खराब कर। देख ले तो है हम। जा देख ले, जा। देख ले, बेका जान ले। अरे जा यार, ना तो चप्पल कहीं मारो बाबे। पेट्रोल पंप खोले यहाँ से, अरे। चुमा जा, भागा यहाँ से। अबे पेट्रोलवा डाले, पैसो ले। अरे यार भाई, पैसे भूल गए यार, लावे खातिर। बाप रे, भूल गए, जा लेके आओ। अरे यार, वो पता ना कितनी दूर चला गया, कैसे जाई लावे ओका। अब तोहरे में से कटे। अरे भाई, हमारे के जिन काटा यार। नहीं, अब कटे। अरे यार, अच्छा, हम जाते हैं, लेके चलाओ, ठीक है? जल्दी लेके आओ। हाँ, हम जाते ओका हेर के लेबै। पैसा काटे जी हमरे केम से। जा।